अच्छा फलाने बहू, हम चलत हई, ठीक बा? जा, जा, जा। चौरा कैसे ले ली? ए फलाने बहू, चली आज आटा नहीं ना, हमरे आई हन गवैया, फलाने बहू से लइ लेई। ए फलाने बहू। अरे हम अपने चूल्हा में बाटी, के हा? अच्छा, बाऊ फलाने बहू? हाँ। अच्छा फलाने बहू, आई जा कि आई सके तोहर चूल्हा में फलाने बहू? आवा, आवा, का बा? हाँ। अच्छा। ए फलाने बहू, हम कहत रहे ना, हाँ। इही में एक टोपा आटा दे दे तू हमका। आटा? हाँ, ए फलाने बहू, का है ना, आज हमरे गवैया आई हैं, जानू, हमरे दामाद आई हैं। अच्छा, अच्छा। हाँ, तब हम कहे चली तोहसी लेहे आई। कहो फलाने बहू, ई तू का करत हऊ? का करत है? अरे तभी ले आनू नहीं ते। अब तू इहे कुल करबो, ई केस तो खाना बनवत हऊ? तोहरे पतोहिए कहाँ बा? का बताई तोहा पतोहिया क हाल। हाँ। जब से बिहवा कइली हस ना, हाँ। बेटउआ हमार, तब से पतोहिया रोज दूसरे दिन ऐसने जइहाँ, आज खटिया दसाइ ले। अरे ये फलाने बहू, हम तो ई कहत हई ना, आजकल के जमाना जवन है ना, बड़ा खराब बाटे। पतोह जहाँ बेटवा रहे वहीं पतोह रखा, और नैहरे वहिरे में पतोह जिन रखा, नहीं तो बड़ा गड़बड़ हो जाए फलाने बहू, हम तोहे बताइ देत हई। अरे गड़बड़ हो जाए तो गड़बड़ होता हमसे। तो तोहार बेइज्जती ना होए, उनकर पतोहिया अब कहवावा जिन फलाने बहू, नहीं हम कहि देबै, बताइ देत हई। अरे तू का कहि देबू, का देखो बड़े पतोहिया के? हमरे बेटवा पतोहन देखत हऊ, हम अकेल नाहीं छोड़ित, बेटवा हमार परदेस भेजे है। आई बतावा, तोहार सोई के बैठ के खाए के समय आई, बुढ़ौती समय, तू बचवा ई का करत हऊ, हमरे कुछ समझे में नाहीं आवता। कैसन बोलत हऊ बहिनी? ई कुल काम ना करा तू, पतोह बोलावा, ई कुल काम करा करई। अरे देवरान जेठान रहे हम सभी, अब हमार पतोह नाहीं बा, लेकिन परदेस चली गई बा, लेकिन हमें बिन पैसा आवत या। अब एक बहिनी बिटिया आई ना, उ बनवत खियावत हमका। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा। तब फलाने बहू अटवा देबू हमें? हाँ, तो अटवा गवा चक्की पर। तब का करी फलाने बहू, चक्की गवा बा हमरे, अब आई हन गवहियऊ। अब का बताई तोहई, ऐसे देखत हई ना, हमें बड़ा दर्द होत बाटे। अरे हमरे तो दर्द ना है, तोहरे का के दर्द होता है? का कही फलाने बहू, अब तू ई कुल चूल्हा चौका करत हो, ये बुढ़ाई अवस्था में तोहार चले चली बेला आवता, एक रोटी सुकून से खाई के तू ई कुल का करत हऊ, झमेला में पड़ी हऊ। बहिनी, का तू बोलत हऊ है? अब हमार चली चलक बेला होई गया। अबे रहबू का तू? अरे भाई, हम अब 20 साल जियब है। नहीं फलाने बहू, हम तो चलब अब, अब हमार चले चली बेला आई बहिनी। जा बहिनी। हाँ। तू काल आओ तब से तू जाए तैयारी करत हो। हमार इतना उम्र भई गई तो हम जाए तैयारी नहीं कर, तू कहाँ जाबू तब? अरे फलाने बहू, ऐसन हमें लागत ना, अब हमार जियरा अब तब भवा, अब हमारी होई गया का? मारे जिए के तो भगवान है हम, बाकी अब तू हमें देबू ना पिसान, अब हम गवहियऊ हमरे आई हन, काऊ करी हम? अरे चली जा उनके घास ले ले, नहीं जा चक्किया बस हमार नमवा बता के ले लो। तोहर नमवा बता के ले लेबै? हाँ, हाँ, जोखवाई लो अटवा हमार, जोखवा के अपन जितना लेहे उतना जोख लो। अच्छा जात यही फलाने बहू। हाँ जा। जितना बात कहे याद करू, खराब लागे तो मुँहे पे कहा करा, आड़े जिन कहू। अरे बहिनी हो, हाँ। अब जब ले जांगर पर अब जानती हऊ हमार जवन ई थोड़ा से बोलत है ना, बोलिया बढ़ गई बा, बीपी हाई बा हमार। अब ओइसे हम ज्यादा दिन चला बोलब ना फलाने बहू। अच्छा, हम तोसी बताई देत है। अरे बहिनी, तू जा। हाँ, चली फलाने बहू। हाँ, जा, जा। फलाने बहू, लकड़ी नाई, दूठे चैलवा देतुन हमें। बहिनी, हम तो खुदे ही मोल खर्च लेके आए हैं। इतना चैला रखे हऊ। अरे, मोल काल गए लेके आए 100 रुपया के। अखिए फरियात है फलाने बहू। थोड़ थोड़ फरियात बाटे। हाँ, अबे पूरा नाहीं देखाता। नाहीं भाई, पूरा नाहीं देखाता। हाँ, कैसे देखाए पूरा? अरे, देखाए ना, का अखिया से। हाँ, खोलबू हो का? हाँ, वो खोलाऊ बा। अच्छा, ठीक बा। अब का बताई फलाने बहू, दूठ चैलवा दा चली हम। अरे नाहीं बहिनी, अब देखा तो खरीद के हम खुदे लेके आई। अरे गवहिया आई हन फलाने बहू। अच्छा ही बतावा। ए गवहिया आई हन, नाहीं, नाहीं, हम कुल ना काम करब, जा। हाँ। ए फलाने बहू। दुआरवा चीख रखा ले लू, हाँ। अच्छा, जाई? हाँ, जा। चलत है बहिनी। जा। फलाने बहू, अगर हमारी ओर जाई ना, हाँ। याद करू कि हमार पड़ोसन रहीन, आवत रहीन हमसे मिले जुले। बड़ा ना बहिनी, अब का बताई, तबीयत नाहीं सही रहत ना, जियरा पता नहीं त कैसन भा रहत। फलाने बहू, अब हम चलत है। चल। अब नहीं तो हमरे गवैया कहीं बूढ़ा हमार कहाँ चली गई। अरे तोहाँ तो वही ना चल का मेहमान छोड़ के चली आई, हाँ। अब चली आए मेहमान छोड़ के, ना रहे घर हम कुछ। अब जात ही है ना, और वही चकिया राइस मिलिया पर से लई लेबै 2 किलो आटा। अच्छा, ई बताओ, हाँ? हाँ। तोहार पतोहिया तोहार रुपयवा भेजत बा, तो रुपयवा का की हो जो ना धरे हो? रुपयवा तो हमरे बहुत बाटे। अब का है ना, अब उतना हथवा गोड़वा काम नाहीं करत फलाने बाऊ। अच्छा, अब, अच्छा। अब ना इतना कइ पाई, तो पहिले जैसे शरीर थोड़ो रह गया। अरे, ते अटवा, गहुँवा, चउरा मंगा के रखे रहा करन घर में। नहीं, हमरे कुल बा, धोए रही, बदरी बुन्नी करत हन भगवान ना। अच्छा। गेहुआ सुखान नाइन बहिनी फलाने बाऊ। अरे, उहे हाल त हमार बा बहिनी। इहे कुल बात रहा। तो फलाने बाऊ, काउ बनवत हऊ? इहो बताओ, तुम मांगे लगी है। अच्छा, फलाने बाऊ, रहा जा, हम चलत है जानो। जा। हाँ, नहीं गवैया, उ हमरे करी कहीं में हम नऊ कि हमार बूढ़ा जहाँ गई, हम यहीं आई है। बाबा गलिए का आई पे ना बहिनी बिटिया, पानी वानी देहे सा, चाय होई बनाए सा। अच्छा, जा, जा, फलाने बाऊ। हाँ। अच्छा, चली फलाने बाऊ। हाँ, जा, हाँ। जा। बताऊ जिन केहू से कि आई ना आटा नहीं हमरे घर। अरे जा, हाँ। हमरे आटा, हमरे आवा हुआ करा फलाने बाऊ। चला आओ कबो, हाँ। हाँ, आओ। चला, अच्छा, मेहमान मिठाई लेके आई हुई है ना? हाँ, मिठाई उठाई ले आई हैं। चला। अरे, हमार बिटिया ना मिठाई, सेब, संतरा, अनार, काजू, बादाम, इतना गाजे रहत है, कहत हिया, "माई तू खा, तबे तू बुढ़ैती में सही रहबू, नहीं शरीर तोहार बेकार।" अब जान तू फलाने बाऊ, बेटवा पतोह त बाय नाहीं हमें उठइहीं बैठइहीं। ओइसे कमवा नाहीं कियो, कैसे उठइहीं? के उठाए बैठाए फलाने बाऊ? चली चला के बेला आई बा बहिनी, एक ही डंडवा दे तू उठ जाई, बैठे पुट नाहीं पाई, गोड़वा दोनों पर नहीं धाई लिए बा। आई दा फलाने बाऊ। अरे बहिनी, तू का हऊ है? हला। अरे फलाने बाऊ, ई एका हम उठाई कि हमें उठाए? उठ जा फलाने बाऊ। हाँ, हाँ, तू जा उठ। अच्छा, ए फलाने बाऊ, चलत हई बहिनी। अरे राम रे, ए फलाने बाऊ, हे उठाऊ तू रच के थी माई बहिनी, यही बहाने खिंचैलवा मिल जाए, बहाना है ये हमार, काम उठ बैठ नहीं पावत है। चली फलाने बाऊ। अरे ते देखा डंडवा धाई हमार आवत है फलाने बाऊ, बाहर में धाई देत है, ले लूँ। अरे मोरी माई रे, 2 किलो का चैला दे दी बहिनी, लेके चली गई तो गजब बाटिन है। अब ये है, केहू के भलाई करे तो मत जरूर बुराई हो जाए। अब धान दे, धानो दे, धर्मो लग गए हमार। बतावा, हम लकड़ी लेके आए, धाई दी खट के, उठार ना है ना, उघर गए तो वह घोड़ा के नहीं भगी चली जाते हैं। जाए ते बहुत आई लकड़ी हमारे। हम देखी चूर के का। आइल बानी तोहरा गलिया, केने बाड़ू? देखो, वो जाना था ना, तो हम मांगा हमार। हम जाना थे, बता दे तो मांग लेई है, नहीं ना तो बताओ बनाई की है। अब अपन दोनों टाइम आराम से खा बेकाई है। अब हो गवा, चल अब जाए तो, तो देखे तो हमार बहाना रहा फलाने बाऊ के यहाँ आवे के। आज इनके घरे केहू बा नाहीं, आज कुछ चोराई ओराई लेई। हे, एक लकड़ी पाइन गई है, का ये सोचत हिन कि कुछ आना ही हम आने थोड़ू ना आई थे, हमार दामाद थोड़ू ना आई हन, हमार गवहिया मेहमान थोड़ू ना आई हन। उ तो हम बहाना कइ के आई थे फलाने बाऊ के लगे, आ जब जब आई थे ना कुछ न कुछ हमार लहिन जात है, कुछ कुछ चोराई। क्यों देखत नाहीं बा? एमा चाउर रखा बा। अरे फलाने बाऊ बाबा चाउर रखे हैं। अरे क्यों देखत नाहीं ने? आ? क्यों नाहीं देखत है? क्यों देखत नाहीं ने? अरे फलाने बाऊ बाबा चाउर रखे हैं, उठाई ले, लेके जाइए खुशी खुशी से। कैसे उठवाई हम? अरे हे बहिनी, ई का करत हऊ तू? वो का है ना फलाने बाऊ? वो जात रहे ना। बतावा, पहले हमार बतिया सुना। ओठिया तोसे उठात नाहीं, बतावा, माँ 20 किलो चाउर तू उठावत हऊ। हम रखे धो पीस, धो बना के रखे चक्की में जाए। फलाने बाऊ ना उठावत नाहीं रहे, उ हम जात रहे ना, अब का कही, अखिया से देखा ना, हम कही का है। हाँ, जा तू न बहिनी, जा तू। आऊ। हाँ, चला आऊ। आऊ, हमरे दामाद से मिल जाऊ। चला मिठाई उठाई रखे रहू, जा। का बताई, चौरा लेक मन कहतिया। चला फलाने बाऊ। फलाने बाऊ गइन कि बाइन? अबे बाइन, काऊ कही हम। चली फलाने बाऊ। हाँ, चला, चला। फलाने बाऊ, तू जा कुछ काम कइला। अरे, हम जाब न जाब, हमार घर दुआर में हम कहाँ जाब अब? हमार चुर के कैसे अब खाना खाए पिए, तो जा। आज बड़ी घाटे में पड़ी है। ये फलाने बाऊ ने पीछे पीछे चली आई हैं। अगर नाहीं होती ना, कम से कम 20 किलो चाउर लहा रहा। अब बतावा, 20 किलो चाउर ना 10 दिन खाई, आराम से खाई। ए फलाने बाऊ ना, ठीक नाहीं केहू, जा, जा फलाने बाऊ, जा। ये हम मांगती हैं काई? देखा घरे में से, देख, वहाँ लकड़ी 2 किलो के ले ली है, आटा नाहीं दिए, लकड़ी ले ले। अब बतावा, यहाँ धो बना के चाउर रखे है, ये का लाद के लेके जाए चाहत बाटे? जा, तू कब पाबू ना हमसे, जाते अपन।